का हो, ई बेग ओग टांगे भइया, कहाँ तैयारी है तोहार? हाँ, कहाँ चल दिहो? मने ई धनवा वनवा कुल ओइसे परा रहा है? जाए के बा दिल्ली कमाए, ठीक है? अब घर द्वार तू संभारो आपन, और भैंस गोरू बछरू सब, अब हियाँ चरवाए चरवाए जौन है गोरू, हमार मारे हो जिंदगी बेकार कइ दियो है। अब हम तोहार गोरू और भैंस न चराए पाइब हियाँ। चलित बा आपन जिंदगी सवारे, ठीक है? बहरे जाब, दिल्ली रहब, दो पैसा कमाब हुआँ, चार पैसा हाथे में रही, ठीक है? अरे सारे, तोका के सिखाए दिहिस रे भइया? पूरा धनवा वनवा चौपट होइ जाई दादा हमार, इतना मजदूरी और मेहनत कुल लाग है ओमहन, सारा माटी मिल जाई। के तुहें पढ़ाए दिहिस दादा, कमाए धमाए जाए करती ना? देखो, केहू के ऊपर शंका न करो बिना मतलब के, दूसरे के ऊपर कोनो आरोप न लगाओ, ठीक है? हम केहू के सिखावे में हिया, केहू के पढ़े में हिया हम नाई हन। हम आपन मरब और जियब जानित है, ठीक है? अब हम लड़िका नाई हन, अब होशियार होइ गए हन, समझ गयो? हम अपने मर्जी से जाइत बा, ना केहू हमें कुछ कहा है, ना हमें केहू सिखावा है। हमार नाव है ढिल्लू पांड़े, ठीक है? अगर केहू हमें सिखावे कोशिश करी तो तेका हम सिखाए दियब, समझ गयो? इतना हम बुरिबक नाई हन, इतना तू समझत हो। देखो ढिल्लू बचवा, सभे लोग गए हैं, कमात हैं तोरे भइया लोग। अब तीन चार जने मिलके कमात हैं, उन्हें कमाए धमाए दियो। तू आपन यहीं घर ही रहो, देखो भालो। जब नाई कुछ पढ़े लिखे हो, आखिर में यहाँ कौन नौकरी हुआँ जाए करबो तू? हैं, उहे गारा माटी देबो, तो उससे बढ़िया यहीं गारा माटी दियो और अपने घर के कुछ कामो कर लेबो। समझ गयो? कहूँ जाओ ना, चलो बैग रखो घरे और जौन है, जाओ भैंस खोल दियो। देखो, बहुत बुरिबक हम्मे तू बनायो घर भर, ठीक है, माई और दादा मिलके। अब हम होइ गए हन होशियार, अब हम इतना बुरिबक नाय हन, समझ गयो? वो तीनों जने भाई मिलके कमात रहे, शादी बियाह उनके कइ दिहो, और हम नाई कमात रहन, और वहीं तक बियाह हमार नाई भय, ठीक है? तो हमहू चलित बा अब बहरे कमाब, चार पैसा हमरे हाथे में रही तो चार मनई हमहू पूछिहैं, ठीक है? अब तू करो ही जौन है माई दादा मिलके आपन खेती बाड़ी, हमरे बस के नाई है। अरे हाँ भइया, अबहीं के याद दिलाओ, याद आई है। वो जौन कोल्हू मिसिर हैं ई, उनके एक ठो बिटिया है, वो अपने बिटिया के बियाहवा तोहे लगाए करबे हैं, तो वह देखे अइबे हैं बिहान। और तू चला जाबो हुआँ, तब का हुई बताओ, ई केका देखिहैं, हैं? कुछो नाई, यहीं आपन देखो देखाओ। और ढिलहू पाड़े चलत हैं दिल्ली, ठीक है? तोहरे यही बियाहे के चक्कर में, देखे देखावे के चक्कर में आज बिहान, आज बिहान, आज अइहें, बिहान अइहें, पूरा 4 साल होइ गए, ठीक है? लेकिन हमार अबहीं तक बियाह तो का कोई देखे तक के नाई आए, और रोज कहत हो कि बस बिहान अइहें देखे, बिहान अइहें देखे। समझ गयो? बियाहे का झांसा दइके हमसे 4 साल काम करावत गए हो सब मिलके, ठीक है? तो अब वो जनी है जौन तीन जने हुआँ कमात हैं बहरे कि खेती बाड़ी कैसे कीन जात है, और तुहूँ जनबो कि कैसे कीन जात है, ठीक है? हम तोहरे सबके झांसा में अब आए वाला नाई हन, अब हम जाब तो जाब। अरे बेटवा, तो वो अइहैं तो हम केका दिखाई दिए बच्चा, हैं? अरे एक दिन के बात है, एक दिन रुक जाओ, अगर ना अइहैं तो फिर चला जाओ, ठीक है? फिर नाई कहा तुमसे कि रुको। अच्छा ठीक है, तोहरे कहे से और यही मेहरारू के चक्कर में हियाँ बप्पा हम जान लियो कि एक दिन और रुक जाइत बा। और अगर अबकी हमार बियाह तय नाई भय, तो फिर हम घरे रुकब भर ना, एक बात एका जाने रहो। चाहे जौन होइ जाई, हम भाग जाब तो फिर दोबारा हियाँ देखाए न परब तोहरे घरे। हम वहीं आपन जौन है शादी बियाह कर लेब। हमरे पास रुपया खाली हुए, बस देखो, 52 मेहरारू हमरे पीछे आगे पीछे घूमिहैं। तू का समझे हो कि हमार बियाह न होई? अरे हमार बियाह होई, लेकिन हम जब जाब, हम चार पैसा कमाब तब तो। और हियाँ तू अपने खेती बाड़ी के चक्कर में है, यहीं हमें घरे बैठाए रहत हो, अपन खेती बाड़ी करावत हो, बाकी और कोनो काम तो हमसे होत नाई है, काहे भाई हम पढ़े लिखे तनका कम हन। हाँ, हाँ, ठीक है, पक्का भइया, तो अगर नाई भय, अगर नाई आए बिहान, तो तू निकल जाओ, ठीक है? हम नाई तुहें रोकब। ठीक बा, चलो बप्पा, तब घरे चली। हाँ, चलो बेटा, चलो।